वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। भोले भाले हैं। का रे, शीशा उसा देखत कि कहाँ जात है? बाहर जा रहे थे, जाते स्कूले। स्कूले जात है? हाँ। चलते सारे धान लगवाए लेते, ओकरे बाद बिहान से जाते स्कूले रोज। ना बाबू, हम स्कूले जाब, हम ना घरे बैठब। जाओ सारे स्कूले पढ़। ए भैया, एक ठे बिस्कुट दे दे तो। अरे ए सारे रुक रे, ए! चोरी के भगबे सारे। नहीं भैया, हम ना चोरी करब। अब तोके ना छोड़ब, तोके थाने लेके चल के पुलिस से कुटवाई। चल सारे। साहब, ये हमरे दुकानी पर से नमकीन चुराई भागत रहा। चला, कौनो बात ना भाई, अच्छे अच्छे गुंडा माफिया सुधर गया ने, बब्बन देख 20 लाठी मारब ने, ऑटोमेटिक सुधर गई है। चलाओ। अरे साहब, हम स्कूली लड़का ही, गलती से चोरी कैले हैं। चल अंदर, तोके हम पढ़ावत है, चल। साहब, तोरे थनवा में हमार लड़का बंद हो का? का नाम बा? सोनू है साहब। अरे चाचा, उ तो चोर है, एक ठे दुकानी पर से नमकीन चोरा के ले भागत रहा, दुकानदार लेके आए रहा, हम बंद करे यही पकड़ के। साहब, चोर ना हो, तनी बोलाए देता, मिल लेइत हम। यही खड़ा रहा, बोलावत है। ए, का साहब? ए, देखा के तोसे आवा मिले। का बाबू? का रे सारे, रोज तोके हम 10, 20, 50 रुपया देत है और चोरी करत है सारा। ए बुढ़ऊ। ये ना मार सकते हैं। साहब, छोड़ दे, हम ले जाब अपने घरे, मारब एके सारे के। ये ना 3-4 साल ये जेल में बंद रहिए, जा अपने घरे, जाओ। साहब, पढ़त बा हमार लड़कवा, पढ़ैया लिखैया खराब हो जाई ओकर। अब ये जेल में पढ़िए वो, जा। को साहब, हमार बाबू गएन का? हाँ, गएन घरे। साहब, हमें छोड़ दे, हमार पढ़ाई बड़ा नुकसान होता। नहीं छोड़ब, तै जो अंदर। तब साहब, हमार कपिया कितबिया मंगा दे, ही पढ़ लेब। हाँ, तै अंदर बैठ, हम तोरे घरे से कापी किताब तोर लेके आवत हई। ए चाचा, चाचा। का साहब? अब तोहार लड़का छूटी ना, अपने लड़का कापी किताब दे दे, तोहार लड़का वही जेलवा में पढ़ी। ठीक साहब, लेके आवत हई। नमकीन चोरी में 3 साल की सजा हुई भाई। ए, ये अपन कापी किताब पकड़ा। को साहब, सही में ना छोड़बा का? हमरे घर से कापी किताब ले है। नहीं तो 3 साल के सजा भवा। क्यों बाटा हो? का भैया? चाचा, हम डाकिया है, सोनू मलंग के कागज आए बा, उन्हें नौकरी मिली है भाई। लेकिन उ तो भैया जेले में हव। कौने जेले में है? चला लिया, चली। चला। ए साहब, सोनू मलंग ये जेले में बंद हैं का? हाँ। तनकी उनके बुला देता, उनका नौकरी कागज आयल हो। ठीक। ए लड़के। का साहब? बाहरे निकल, है तोके डाकिया बुलावत है। का हो डाक मुंशी? हई तोहार नौकरी कागज आए बाटे, बिहान ज्वाइनिंग हो। अपन झोला बस्ता ले ला, जा घरे, तोहे सरकारी नौकरी मिली है, तोहार सजा माफ होई है। ठीक साहब। ए दरोगा जी। जय हिंद साहब। जय हिंद, जय हिंद। अपने थाने का रजिस्टर निकाला। साहब, एक ठे बात पूछी, बुरा त ना मनबे? पूछा। पहिले साहब, तोहे कतौ देखे ही का, ऐसन लगत हो हमें? अरे यार, जौन नमकीन चोरी के जुर्म में हमें बंद के 20 लाठी मारे रहे, उहे है हम। साहब, कमिश्नर आप बनिए। जा पहले रजिस्टर लेके आओ, तोहार तबादला करब एकदम नक्सली एरिया में।